लाओ बैठ जाई, जौन पूछबे हो तौन पूछ लो फटाक से। आपन समझ के चला आयो तो नीक किहो। अब पूछतेउ नहीं जौन पूछे क है। देखो, अस है, तू हो घर, और हम कौनो चीज अभी तक किहन है लुटावन भाई, तो हम तुहसे समझन जरूर है, बड़ा चढ़ा हो। तो सार हमरे रुपया पैसा भेज दिहिन ही, सब आइ गा है खाता मा। यही मेर बतायो कि जौन कुछ बतायो तौन हिसाबे से निपट जाए। हाँ, ना हम लूट जाई, ना हमार भाई भौजाई लूट जाए। और जौन बंधावे छोरावे के रहा, तौन हम पहिले बंधाए छोराए रहे। और वहाँ जब बंधावे छोरावे गए ना, तब तुहसे पूछ के गए ना है का, तुहूँ जानत हो। तो अब बात ई है कि सर सामान लावे के है, ओके मेर के व्यवस्था बनावे के है, खाना पानी जौन बने चुने, तो वही खातिर मलायन हा कि चला उत्यो, कुछ हम तुहसे बताई तो वो हिसाब से अंदाज लेतो कि कस का खर्चा लागी बस। एक बात बताओ पहिले, कस मनई तनई पूछबे हो? हाँ, कतरे मनई व्यवस्था रखबे हो? 300 मनई के लगभग व्यवस्था है, एका जान लो। ज्यादा हमका कौनो वैभव नहीं दिखावे के है। और तोहार जौन तिलकारू अइहैं, वे कतरा अइहैं, ई सब हमका बताऊ। गलत तो नाहीं कही था लुटावन तुलाई? गौवाँ होइ जाए अपन, नात बात होइ जाए, जौन हमका पूछे के है अपने स्तर से तवन, और जौन मजनू लाल के बाप महतारी अपने स्तर से पूछबे हैं तवन, ये सब मिलाए के बाद 300 मनई हदो हद, इससे ज्यादा ना हुई। और इस मेहमानी जो जोरायो तो यही मेर मनई कहो, जे खाली खाए, तका खाबो कराए और थरिया थरिया भर परसाए लेके चले जाए, चौपट होइ जाई। ओफो। अरे बतवाई दो, या तो हमीन बोल ले, या तो तुहिन बोल लियो, या तो हमीन बतवाई ले, या तो तुहिन बतवाई लियो। जब हम कुछ जनबे तब हम ओका बताए पेबे कि कतरा तेल तेलहन लागी, कतरा रिफाइंड लागी, कतरा आटा पिसावे के परी, और कतरा चाउर लागी, कतरा दाल लागी, तब तो बताए पाइब। लगभग 300 मनई, 300 मनई के लगभग व्यवस्था है, एका जान लो। 35-40 किलो आटा और कम से कम 15 किलो चाउर और दाल, दाल लगभग लाग जाई 5 किलो मंगाई लियो। हाँ, अरहर दाल बनवावे के होई तो 5 किलो मंगवाई लियो, जौन बच जाई तो घरेन कामे आई। सुनत हियो? हाँ, सुन लियो, भाई का यही लिए बलवाए ना, इनके कस अंदाजे वाला और इनके कस जानकार अभी गाँव में है नहीं कोई। सुनो, जौन कहत है तवन सुनो, हमका ना घुइरो, जौन कहत है तवन सुनो। भाई देखो, असा है, रिफाइंड और करुक तेल, याका दोनों एक एक टीन मंगाई लियो। हाँ, और मीठा में का रखबे हो? हाँ? मीठा में रखबे हन बूंदी। हाँ, नुकती। अच्छा, बूंदी रखबे हो, तो एक काम करो, चना क दाल पिसवाई लियो। हाँ, चना क दाल पिसवाई लियो, फर्जी बाजार से बेसन लायो ना, मलुआ ना लायो, और ना मलुआ बूंदी खरीद के लायो। नाहीं, नाहीं, जौन कहियो तौन होई, वह चना क दाल पिसवाए के सुन लियो, वह करायो जौन कहत हैं, वही मेर होई, जवन मेर आप बतइहो तवन मेर होई, एका जान लियो। हाँ, जतरा आप कहियो उतरा होई। चना क दाल पिसवाई लियो, और एक कट्टी चीनी, और याका मंगाई लियो, जलाओ बनी, और जौन बच जाई चीनी, तो नात बात बाहर रहबे करिहैं, चाय पानी पीहैं, उन्हों सब क्या काम है हमारी। हमहू पहले अंदाज मारे ना कि कम से कम 50 किलो चीनी लगी। बतावत हैं तो ध्यान से सुनो। हाँ, सुन लियो, तब मटकाऊ गटई। काहे हमार बोलब नाहीं नीक लागत है? हम ना बोली, ना ताकी। और एक काम और किहो, हिसाब से मनई पूछेउ। हाँ, जे तुका खवावत है, त्याका जरूर पूछेउ, त्याका खवाएउ। इनका सावधान रखेउ, अपना सावधान रहो, हमहू के सावधान रखेउ। हम तो देखी तो मनई आइस ले लियो, अपना खात हैं। लड़कन बच्चन पहले पठे दिया हैं, तै का अपना खइहैं, तै का यह पारुस। थरिया थरिया भर परसाए ले जइहैं, बिहान चाहे बासी खाए के पड़े, लेकिन ढोए ले जइहैं। अरे तो बतवाए दियो हमका, पहले हमका बात कइ ले दियो, ओकरे बाद तुहूँ आपन फरमाइश शुरू कियो। और तिलकारुन के लिए तई एक आध सब्जी बढ़ाई दियो, दुई तो बनवइबे करबाओ। दुई मेर सब्जी रहे, आलू गोभी की सूखी सब्जी और मटर पनीर। नाहीं, नाहीं, ठीक है, आलू गोभी की सूखी सब्जी हो जाए और मटर पनीर। हाँ, और मटर पनीर का फैशन है, सबे वहाँ खवावत है, नहीं वका राखो। अब का करी हम, मजनू लालो की इच्छा है, उनके बापो महतारी की इच्छा है, हमरे सार सराज के, तो हम कसके रोक देई? और इनहू की इच्छा है, इनके। एक ठो कोनो सब्जी और कई डारो। हाँ, तिलकारो खातिर दुई तीन मेर सब्जी खवाओ। हाँ, खाए भाई, जब लइ लइ डब्बा भागें। हाँ। और जब रातिन में वापस होइ जाए तो रस्ता में रुक रुक निपटाए, यही मेर खवाओ। हाँ, वो कहा कि हाँ गए ना, हमका बड़ी व्यवस्था देहिन भाई, लड़का के फूफा और बुआ। और एक बात और कहबे रहे, नेउताहरी नहीं है। तो जब बिहान जाए लागत ही तो उनका साड़ी धोती दिए के परत है, तो वह तई बतवाए दिहो। ई बात तो सही कहू, साड़ी धोती तो लगबे करी, साड़ी धोती लागी। साथे चला जाओ, खरीदवाए दिहो जाए। हाँ, नहीं तो ये मांगी कोई 500 देका, 500 देइहैं, कोई 700 मांगी तो 700 देइहैं, छोड़ावे बढ़ावे नाहीं जानत। कोनो हमार रुपया लागे के। वैसे जब तुहिन दुइ जन का मालिक बनाए हैं तो जस मन हुआ तस खर्च करो। हाँ, 10 खर्च करो, 90 बताओ। अरे भाई, अब ई ना कहो, ई तुहिन सभे लांछन लगई हो, ई मेर के कही हो, तो हमरे सार सरहा सही मान ले। अब यही हम कही थे, तब मनई कहा था, "निहोरन मुँह के बड़ी खराब ही है।" यह काहे खातिर आयो रहा? दुकान ही नहीं, पर्चा बनवावे खातिर बलाइन, सामान का का लागे अंदाजे खातिर, यह का खातिर बलाइन, बातचीत करे खातिर बलाइन, तू तो यह काहे लागे 10 खर्च करियो, 90 बताइयो। अरे हम हंसी किया ना, बुरा ना माने लुटावन दुलहिन। अभी तोहरे दुइ जन के ऊपर इशारा नाहीं है हमार, तू का दुइ जन का नाहीं कहा है, लेकिन यह मेर मनई हाँ है। डांट दो बछीवा का, नहीं तो कहूँ। हट। अब एक काम और करो, नात बात जब बटुर जइहा तो दुइ परानी कुटकुट कुटकुट लड़े ना। बतिया तो सही न कहा था, जइहे मनई धारन न है तब जानो। इनका बरम पकड़ लिया था, कुछ जैसे ठनत बनत है। और दूसर चीज, जे नात बात आई है, तो एक द्वारे पर रह के उनका समय दिहो। हाँ, उनके लेके बैठे कोशिश किहो। कर, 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 कर लाद लेव दुइ जने। ई काम न। हाँ। इनका महारानी के समझाओ। हाँ, ये ममाखी के छाता है। ये कब्बो भन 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 करे लगी हैं। पता नहीं का बिगड़े लागत है मर्दन के, जौने दिन मेहरुए बटुरत ही घर मा, नात बात बटुरत है, वह दिन मर्दन के आग लग जात है। वह दिन जरूर काम निकाल ले हैं। हे सुनियो, हियाँ आओ, हमार जीव नहीं करत है। हे सुनियो, तई हियाँ आओ। हाँ, हम गले जाइत है। खैया पकड़े। और कुछ पूछे कोई जाओ तो कहूँ बाहर नाहीं है। हाँ, संझा सवेरे रात बिरात जब जरूरत पड़ी तब चले आयो। सुन लियो, जौन कहा था तौन सुन लियो। ठीक है कहा था। और मजरू लाल से कह दियो, हाँ, तई ढंग से गाँव में सबसे मिल ले हैं, सबसे बताए दे हैं। हाँ, वो जौने दिन से आया, वही दिन से तो खाली फोन पे लाग रहा था। भतीज तोरे, अब बतवात। आजकल तो बतवाए के फैशन है, बतवाए दिया उनका। वह मूड़े पर भीन से चढ़ाई ले, मन हुआ काल परोस चढ़ावे, मन हुआ साल भर के बाद चढ़ावे, तू से का मतलब? परिवार उनके हैं, बतवात वो हैं। हाँ, आग तोरे दुइ जन के काहे लागी भाई? बतवाए दियो, भर पइहैं, भर पइहैं, अपने भर पइहैं, बतवाए दियो। बर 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 किया ये, बिच्चम जरूर उंगरी करी हो। और कार बाजार आपन संभारो, और जौने दिन बाजार चले कोई, वही दिन चला आयो, मुहारे बैठो, अभी तो हम खाली मुँह जबानी बतावा है, हम पर्चा लिखवाए दियो। लुटावन दुलहिन, हम पर्चा बनवाए देब लुटावन। हाँ। अच्छा। जाई था फिर। हाँ, जाई था। अरे राम हो, अरे राम। ये धई लियो आपन कुर्सी। जौन वे कह गया तौन सुन्यो। हाँ तो जाओ, तू का कौनो काम हो तो वह तुहूँ आपन निपटाई लियो। हाँ तो जाओ खेते पाते जाओ। हाँ जाओ देखो जाए बाँ होइगा कि नहीं होइगा। जाओ अठइन से डोलो, हमहूँ जाई आपन काम करी, मजनू लाल आई हैं, जौन कहे हो तौन हम कह दिया। जाओ।